अरे बड़की दीदी, कलिहा जौन हऊ रजइया बेचत रहा, दहिजरक पूत बड़े हरामी रहा। हाँ बहिनी, सही कहत हो, दहिजरक पूत बड़े हरामी रहा। यही से बड़की दीदी, बजारे अकेले जाए के मन नाई करला। दहिजरक पूते कुल दुकानदरवे शरीफ देख के लूट लियले, ज्यादा पैसा मांग लियले। अरे ललका बहिनी, तुहे काव कहत रहा? अरे दादी, काव देखाई तुहे? ललका तुहे दादी कहत रहा, यस ओकर अखिया फूटा रहा, नाई बिलगात रहा, तुहे दादी कहत रहा, बताओ। मने कौनी ओर से तू लागत हो दादी? अबहीं एकदम से जवान हो, खूबसूरत हो, और तुम्हें दादी बनाए दीस 2 मिनट में। अरे ओका हैजा माई उठाए लइ जाए, दहिजरक पूत, ओका इतना नाई बिलगात रहा कि हम दादी लागित है कि भौजी लागित है। मने बताओ, कौनी ओर से हम दादी लागित है? दहिजरक पूत 2 मिनट में हमें दादी बनाए दिहे रहा। अरे बड़की दीदी, तू रोके ना होतू तो चढ़ के दिहे होइत ओकरे काउंटरवा भन्न से कनवा निचवा एक ठू। अरे ललका, अपन फोनवा देखाउतू, तनिक देखा जात कुछ हंसी मजाक, देखा जाए ओमा। हाँ बड़की दीदी, देखाइत है, कम से कम अपन वीडियोवा देख के हंसा तो जाई। अरे ललका, ई तो हमरे बड़े वीडियो बनाए दिया गा है, लेकिन देखे वाले का लाइक कमेंट नाई करत हैं। सही कहत हो बड़की दीदी, कहो लाइक कमेंट करते नाई है, पता नहीं काहे। चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता। फल ले लो फल, फल ले लो फल, मीठा मीठा सेब, मीठा मीठा अंगूर ले लो। अरे हमार दादा, ई खरियनवा में के सेब बेचत है, अंगूर बेचत है? ऐसन है भैया, हम्मन के सेब वेब नाई चाही, जाओ गउँवा में जाओ, वह बेचो। अरे दादी, बहुत मीठ है और सस्तो दीत है, लइ लियो, थोरेक लइ लियो। हो लियो बहिनी ललका, इहो तुहे दादी कहत है। नाई भाग के गयो दहिजरक पुतऊ, जा गउँवा कोर बेच जा, तोका हम दादी नजर आइत है? कलिहा मूड खराब रहा सारा दिन हमार, आजो मूड खराब करे चला आया हो। मने बताओ, हमरे खरियाने में बैठ के यहाँ धूप सेका जात है, कहूँ पैसा लेके आवा गा है कि यहाँ खरीद लिया जाए सेब, फल फ्रूट? अरे दादी हमार, सस्ता लगाए लियो, लइ लियो, थोरेक लइ लियो, देखो कितना ताजा ताजा है फल। बस, बहुत होइ गए, अब 99 होइ गए है फल वाले। तोका हम बताए दीत है, चला जाए यहाँ से, नाई तो हमसे बुरा होई नाई केउ, बताए दीत है तोका हम। अरे दादी हमार, काहे गुस्सात हियो? घरे में लड़के होइहैं, वन्हन खत्ती लइ लियो, थोरेक लइ लियो, आधे किलो लइ लियो, अच्छा एक्के पाव लइ लियो चाहे थोरेक। अरे दादी हमार, पैसा ना हुए तो धान दइ दियो, धाने से अधियाए हम दीत है, और गोहूँ दइ दियो, गोहूँ से बराबर दीत है, लेकिन लइ लियो। ये तोका देवी माई उठाए लइ जाए, दहिजरक पूत, न हम्मे नाई चाही तोका, हम एक बाजी कहि दिहन ना, जा गउँवा में बेच जा, जा। अच्छा नाई चाही तो जाइत है अब दूसरे गाँव में बेचे, नाई चाही तो पहिले नाई मना कइ दिए के चाही, हम चला गा होइत, हमार टाइम बर्बाद कइ दिहू। ये दहिजरक पुतवा, हम टाइम बर्बाद करे हन? कब से कहित है कि हम्मे नाई चाही, नाई चाही, तब्बो नाई समझ में आए तोरे। अच्छा हम जाइत है, गुस्साओ ना दादी हमार। देखियो बड़की दीदी, देखियो, कल्हियो मूड खराब कइ के दिहे रहा एक मिला, आजो एक मिला मूड खराब कइ गए। का बताई, आज के दिनो खराब जाई अब हमार। अरे का बताई बहिनी, हमरे तो बड़े हंसी आवत रहा, तुम्हें दादी कहत रहा, बताओ। अरे हम्मे कहूँ कहे होत ना तो मारी दतवा टूट जात ओकर। अरे जाए दो बड़की दीदी, आओ चली अब घरे, अब ना बैठा जाए यहाँ, चलो घरे चलो। हाँ चलो, चला जाए, बहुत देर होइ गए यहाँ बैठे।